काका, इ नदियवा का करे तू आए हो? कि घरे रिसियाए के आए हो? नाहीं बच्चा, वैसे चला आए नदियो घूमे मारा। हम कहेन चली देखी नदियो पानी वानी है कि नाय है। तो तुहे नाहीं जान परत, यहाँ सूखा परि गया है और नदियो में तो पानी रहत है। तू इतना बड़ा बुद्धू हो काका, तू सोच नाहीं पा रहे हो कि ये, तू काका बहुत बड़ा पागल हो। तुहे इतना पता नाहीं रहा कि यहाँ गोंडा जिलों में बरसिए नाहीं होत है और तू आइयो नदियो देखे। नाहीं बच्चा, तू काहे इतना तू गुस्सात हो? आई मगरू, तू बहुत ज्यादा गुस्साई जात हो। अब हम कहेन चला देख आई कि कितना पानी वानी नदियो बहत है कि नाहीं, कौनो नदी पनिया छोड़े है कि नाहीं। तू काका ई बताओ, पानी वानी बरसी कि नाहीं? तू पुरान आदमी हो, कुछ नखत उखत देखे हो कि नाहीं, बरसी उरसी कि नाहीं? नाहीं बच्चा, हम पूरा नखतरवा देखेन हा, लेकिन पनिया देखावत है, लेकिन बरसत नाहीं। अब काव करा जाए? तो काका हो, लड़कवन के बलाए लिया जाए, काल कलौटी खेल लिया जाए हमरे लोग। हो सके तब्बो पनिया बरस सकत है कि नाहीं बरस सकत है। सही कहे बच्चा, पहिले जौनो में ऐसे हुवत रहा, पनिया नाहीं बरसे तो लड़कवन के बलाए के काल कलौटी खेल लिया जात रहा बगियो वगियो, तो पनिया बरसे लागत रहा। ठीक है काका, तो हम लड़कवन के हेरित हैं, मिल गए तो ठीक है, नाहीं तो रहाई दिया जाई। तू चिरगुआ और बितनुआ कुल के हेर लिहो और सब आइ जइहैं तो मिल जइहैं। ठीक है काका, हम सबके घरा जाइत हैं, मिल गए तो ठीक है। मंगरू, ई पिछवा तोहरे लड़कवा का करे आए है? तै का करे नदियो पा आए है? तोका इतना ही पता है, सारे नदियो सुखान है, तै का करे यहाँ आइ गए हैं? अम्मा कहिन जाओ देखो बाबू नदियो का करत है, कौन डूबे नाइ गए इसे आके। अब सारे ये सूखा पड़ गया है, तो ये नदियो हम डूब जा भाई। बच्चा, तोहरे लोग काव बहस करे हो? हम चली घरा। तोहरे लोग यह नदिया का करत हो? घरा हेरित है, और झिनकुआ के ले आए हो सथवे में। झिनकुआ चल ले घरे, यहाँ का करत है? ठीक अम्मा, हम चलित है, यहाँ बाबू के चला नहीं हेरे। और नदिया में कहूँ डूब जाते झिनकुआ, तो हम कहाँ हेरित तोका? कहूँ तो मिल गए ही। एका हम सारे पठई थे घरा चला जा, हम्मे यह काका मिल गए, यहीं बतुआए लाग रहन, पानी वानी नाहीं बरसत रहा, और एका कहेन जा घरा, ई जाबे नाहीं करे। नाहीं अम्मा, ये काका दोनों जने बहुत देर से बतुआत ही नदियो कूदे जात रहे। अरे ददाई रे ददाई, तू कूदे जात रहे नदियवा में, और हमरे लोग के का होई, हमहू झिनकुआ का खाब पहिरब हो। झिनकुआ, ते चल घरे, हम तोरे पापा से बतुआ ली तब आइत। ठीक अम्मा, हम चलित हैं, तू जल्दी आओ। तोहरे लोग ही बतुआओ, अब्बे कहूँ पानी छोड़ दिए नदी, तो वही में डूब जाबो दोनों जने। और वो बुढ़ऊ, बुढ़ऊ औरो चल दिए थे बतुआए, तिनको डराते नाहीं बुढ़ऊ। नाहीं बच्चा, हम मंगरू से कहत रहन चलो घरा, होइ सके नदियो में कहूँ से पानी आइ जाए तो। मंगरू, तू तो और नाहीं डराते हो, चुपचाप से चलो घरा, अभी खेतो जाए खाए। चलो ना, झिनकुआ पहुँच गए होई घरा, रोइतो होई। चलो ठीक है, चला जाए। हो सका नदीवा पनियो छोड़ दिए, सूखा तो परा है, छोड़क तो नाहीं चाही। जल्दी चलो घरा। भैया लोग, वीडियो पर नया हो तो वीडियो का लाइक करो, चैनलवा का सब्सक्राइब करो, बेल आइकनवा का तो जरूर दबाई दियो। तो चलो भैया, बाद में दूसरे वीडियो में मिलित है जल्दी से। तो भैया लोग, वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दो और चैनलवा पर नया हो तो सब्सक्राइब कर लो। मोटका जिज्जी के देखो, बहुत मनोबल बढ़ी।